कपार काटो लोग। उहै भिंडी सबके नजरी में गड़ा है। नाई जनतिन केतना मेहनत से बोए बैठाए हैं, कल्ले कल्ले अइहैं तूर के लइके चल दीहैं। जो तूरत में पकड़ पाइत भतार काटो लोग कहिया तो वही जबनिया पहिया करछुला धइके दाग दीत वही लागी। बताओ भइया बहिनी लोग, एक एक झउआ भिंडी निकरत रहा हमरे। का जनी कौन पूत काटी भतार काटी नजरी में गड़ाए रही, लखते रही कि कब जाई तूर लाई। अब गई तूर लाए, ये जौन भिंडी छोटुआ कुल बचा रहा, एक आध ठो छोड़े रही कुल पेड़े महिया, ये तूर के लइके आए ना, किलो भर होई। जो एक दिन चूक जाओ, घरे बझाए जाओ कौनो काम में महिया, खेते बारी ना आओ देखे, तो बियरहा बारी फूक के धई देती भतार काटो लोग। अबे आपन कहूँ एक ठो पाता छुआ रहत है, तब देखो पानी पी पी गरियावत ही दिन रात। कहेन झिनकू क बप्पा से कि ले आओ कटहवा तार रून्ह दियो, देखो भतार काटो लोग कैसी हालत ही, कैसे जुगाड़ लागत है चोरावे के। कहा थे, "अरे मोटकी तोर वहम हुआ, केउ नाई चोरा ओरा के लइके जात है।" कैसे हम मान ली केउ नाई चोरा के लइके जात है? एक झउआ भिंडी हम तूर के लइके जात रहन रोजे, अब आज देखो 1 किलो नाई होई। केउ तूर के ले नाई गए तो खेतवा में की भिंडिया कुल कहाँ चला गए? जब परसहिजे तूर खाई लिए तो इतना ना खले। चोरी चोरी तूर खाई लिए, ओकरे बाद इहो होई कि मोटका के इतना भिंडी फरत रहा, लेकिन नाई कहीं लाओ चार भिंडी दे दिए। चोरी चोरी तूरी खाई लिए भतार काटो लोग, ओकरे बाद कहिया, "अरे मोटकी केतना भिंडी फरत रहा, ओकरे बाद नाई कहीं लाओ चार भिंडी दे दिए कहियो।" अब बताओ भइया बहिनी लोग, खेते में पहुँचन तो दिए भर तो वैसे जरी गवा। अब हम कौने करिया जे इन्हें सबका भिंडिया दिए? जरा तो हमार जुड़ुआए ही सब जनी। ई नाई जनती केउ जनी कि केतना मेहनत करे के परत है। दिना भर ही जूझ जाइत है खेतवा महिया, निरावे बैठावे महिया। अरे का भे बड़की जीजी, काहे बोलत आवत हिउ खेतवा से तुम? अब पूछो ना ललका, दिया भर तो हमार वैसे सुलगा है। अरे बड़की जीजी, इतना गुस्सा में काहे हिउ, बताओ ई का भे? देख लियो ललका, खेते जाइत है, तुहू देखत ही कि हम झउआ भर भिंडी तूर के लेके आइत है रोज। हाँ बड़की जीजी, भिंडिया तो एक एक झउआ तोहरे निकरता है रोज। और देख लियो ललका, आज एक्को किलो भिंडी नाई पाएन है हम। का जनी कौन भतार काटी गई रात बिरात तूर लाई स्कूल। अरे रे बपई, मने किए गा तूर लाए बड़की जीजी? वह तो बात है कि जान नाई पाई था कि के तूर के लावत है। नहीं वही खेतवा में हम तूर के तेका बैठाई दिए थे। बड़की जीजी, रतिया के कौनो मेहरारू 1 वक बजे ही बैटरी लेके हमरे दुआरवा पे की गई है से। और लौटत हम नाई देखेन कि कब लौटिस। वही पच्छू टोलक मेहरारू रही हो, यह टोलक तो नाई रही। तो एक काम करो ललका, आज तनिका तू ध्यान दियो तो कौन मेहरारू जात ही। ठीक है बड़की जीजी, आज हम ध्यान दियब कि किए हुए जात है। राम दे ललका, इतना रिस लाग है कि पकड़ पाई तो न है, तो झटवा उखाड़ उखाड़ यस पटक पटक मारी थी, भागे गल्ली नाई पौती मैं। कही दियो बड़की जीजी, रिसिया तो हमरे बहुत तेज लाग गवा है। ये मना कहता कहाँ पाई जाई ओका झटवा उखाड़ के मारी। सुबेरे उठेन है, मुहारा दुआरा बहारेन, चौका बर्तन कई के, कहन लावा बजुअर होई गया है, भिंडिया जाई तूर लाई, अब भिंडी सब्जी और रोटी बनाए डारी आज। खेते में पहुँचन, देखी तक को भिंडिये नाई है। ऐसे जियरा कचाई गए बड़की जीजी, तब छोड़ दियन हम, कौनो सर सब्जी नाई बोई था। मने देखते रहे हुए सलिया, कितना कोहड़ा फरा रहा हमरे, ओकरे बाद अक्को कोहड़ा नाई बचा रहा, कुल तूर ले गए रही दुए दिन में। हाँ ललका, उहो दिन नाई भुलाई दादा, इतना कोहड़ा फरा रहा तोहरे, आ 2 दिन खेते नाई गयू, अक्को कोहड़ा नाई पाई, तीसरे दिन गयू। ई जू के जरे कौनो तरकारी बोइत नाई है हम। कि बताओ, मरमर बोओ, बैठाओ, निराओ भौरो का, ओकरे बाद में पानी चलाओ, खाद बोओ, ओकरे बाद तीसरा तूर तूर खाए। कौन फायदा है इतना मेहनत करे? बाजारी से मंगाई लिए और खाई लिए बनाए के। तो आज कान पकड़ लिया ना हमहू ललका कि अब कौनो तरकारी नाई बोई बैठाई। अब हमहू बाजारी से मंगाई लिए बे, लेकिन बोई बैठाई नहीं। तब देख भतार काटो लोग कहाँ से तूर तूर खइहैं। अरे बड़की जीजी, अब रहाई दियो, मुँह भर बेकार हुआ था गरियाए, भतार काटो लोग सुनत हइये नाई ही। का करी ललका, गुस्सा लागे पहिया और कुछ नाई बिलगाता है। बतिया तो तोहरो सही है बड़की जीजी। अच्छा जाओ बड़की जीजी घरे, अब खाना पानी बनाओ ना हो। अब आज से हम सूतब नाई राती के, हम लखब कि के बैटरी लेके निकरत है गाँव से, तब तुम्हें सुबेरे हम बताई। ठीक है ललका, आज तू ध्यान दिहो किए जात है, तब उन्हें भतार काटो हम बताई वही लागे। ठीक है बड़की जीजी, तू चिंता न लियो, उन्हें हम चोरावत पकड़ब वही लागे। बताओ ले हाल मोटकी के, कब के गई है खेते, कहीं जाई भिंडी तूर लाई, होई गए 2 घंटा, लौटिस नाई अबही। का करत ही, भिंडिया तूरत ही मैं? पाई गई होइया दीदी बहिनी कहिया गल छटे लाग होइया राही मैया। इतना आदत खराब है मोटकी का, संझा भी नहीं, दियर सबियर कुछ नाई देखत ही, खाली पाए जाए केहू के बतुआए का। अब नाई सोचत ही चाय पानी बनी, खाना पानी बनी कि नाई बनी, यहीं बैठ के बतकही मारी थक उन्हें जून बनी हमरी। अरे लौट आयु, हम तो कही आज लौटबे नाई करबो। के का पाई गए रहू गल छटे का, वहीं बैठी रह गयू। के का पाई गए रहन बूढ़ा, अपना तो खेते बारी जाबू ना एक्को दाई। कि दिना भर घर ही बैठी रही था, ला एक आध दाई चली जाई खेते बारी देखि आई, के हमार फूकत है, के का करत है। अरे का खेत बारी देखि आई, वहीं खेतों में बैठी रही दिना भर। नाही बूढ़ा, खेतों में ना बैठी रहो, घर में कोनियान बैठी रहो दुलहिन बनी। देखत हो, कोई भिंडिया कौनो तूर ले गई है, किलो भर भिंडी मिला है। तोहरे ही सखी सहेली हैं तमाम, कौनो तूर के लई गई होइहैं, और तीसरा केउ नाई आई खेतवा में तूरे। का कहे चाहत हो बूढ़ा कि ललकी दखिनहिया तूरी है? चाहे जे लइके गए हुआ, तोहरे सखी सहेली केउ लइके गए होइहैं। अरे बड़की जीजी, मुड़वा धरे का खड़ी हो? लियो आई गई एक जनी ही जुनिया, इन्हें कौनो चीज घटे हुई तब आई हैं। अरे दखिनहिया खेते गए रहन भिंडी तूरे, का जनी कौन भतार काटी कुल भिंडिया तूर लइ गए, एको भिंडी नाई छोड़े ही खेतवा में। हाँ बड़की जीजी, भिंडिया तूर लइ गए कौनो। आई रे हमार बपई रे, मोरी मैया, यस नाई डर लाग, कुल भिंडिया तूर लइ गए। काउ कही दखिनहा, खेतवा में हलन जैसे जेरा जुड़ाई गए, एको भिंडी नाई देखाई पेड़वा में। बताओ ले हाल बड़की जीजी, जब तोहरे खेते में की भिंडी गायब होइ जात है, तो हमरे सबके घर के कौन बात है? अरे अब जौन चोराए लइगे, कौन चोराए लइगे लाई दिए तोहरे घर, उहे बात लइके बैठी रहबू दिना भर, बनइबो नहीं कुछ कि नाहीं? टूढ़ी बूढ़ी और कचुआए ही, ई नाहीं जानती कौने मेहनत से बोए बैठाए रहन। बनाइब काहे नाहीं, बनौही कत्ती तो गए रहन भिंडिया तूरे। ले आओ पहिले धइ दियो, चहिया होइ जाए, पी खाई हम कुछ। दतुइन कुल्ला कइके कब से बैठी अगोरित है कि एक बूंद चाय मिल जाए। का अगोरत ही अम्मा, उठ के बनाई लिए होती अपने तौलिक, आइत हमहू पी लियाइत। जानत ही कि गोड़े से चल नाहीं पाइत है, गांठ इतना पिरात है हमार। ओकरे बाद बतावत ही कि चहिया बना के पी लिए होइत। बना के पिए लायक रहन तब तक अगोरेन है तोहरन का हम, बना के पी लियत रहन। जाओ बड़की जीजी बनाई दियो, अपनो पी लियो। का गोहार करत ही जुनिया? अच्छा तू बैठो दखिनहा, हम बनाई देई चहिया। बैठब नाहीं बड़की जीजी, आए रहन एक ठू कामे। कौने कामे दखिनहा बताओ ई? बड़की जीजी एक कटोरा दाल दे दिया तू हम्मा। भिंडी के सब्जी बनावे जात रहन, तो कहन दलिया मसलहा रही तबे ठीक आई, अरहरी दलिया हमरे ओराई गए है, तो कहन जाई बड़की जीजी के यहाँ से ले आई। हम जानत रहन कि दखिनहिया वैसे नाहीं आई होई, ई जुनिया कुछ मंगही आई होई। जब कौनो चीज घटत है तब चलत ही बड़की जीजी के हियरे। और कहाँ बा अरहरी दाल हमरे? हमरे केराई दाल रोज खाई जात है। नाहीं रहती तो चाहे जौन चीज दे दिए था, मांगे आवत ही दखिनहिया। अभी टुरिया बुढ़िया आज है, दिए नाहीं दिए। ओ बड़की जीजी नाहीं है, तब जाई हम। अरे दखिनहिया भिंडिया कहूँ तहीं तो नाहीं तूर के लाए है? अरे भागो अम्मा, ये कुल बाकी रहि गा है, मने हमहीं चोरावे के रहि गएन तोहार भिंडिया। कौन भरोसा है तोरन का? एक बात जान लियो अम्मा, ललकी दखिनहिया हमार कौनो चीज छुअत नाहीं ही। ओके मुहारे पाए जा तो बेइज्जत ना करे लागो। हमें विश्वास है ललकी दखिनहिया हमार कौनो चीज छुअत नाहीं ही। अरे भागो बड़की जीजी, तोहरे घरे अउहू लायक नाहीं है। तोहरे बूढ़ा के परनवा सकतो में रहत है कि ललकी दखिनहिया कुल धई लियत ही, ललकी दखिनहिया को उठा के दे दियत ही कुलिये। अब हम नाहीं आई बड़की जीजी तोहरे घरे, आवे क होई तो आवे भेटाए उटाए लिहू। नाहीं दखिनहा ऐस ना करू, जनते ही हमरे बूढ़ा का कि हमसे जलन रहत है। अरे तो बड़की जीजी तुमसे जलन रहत है तो चाहे जे कहीं से चाहे जौन कहि दीहैं। का करी दखिनहा, अब झिनकू बप्पा अइहैं कहि दे तोहर माई ऐसे कहत रही तो उनहू नाहीं मनिहैं। भागो बड़की जीजी, ये नहीं एक ठो बूढ़ बाटी, हमरहू तो बूढ़ा है, देखत ही कितना नीक से बोलत बतुआत ही। केहू आई जात है मुहारे तो खुश होइ जात ही देख के। चलो यार घर का काम देखो तो फुसुर फुसुर करे बाद ही महिया। वहाँ देखो एक जनी डोली, एक जनी और पहुँच गई। इन्हें मटको का दिना भर पंचायती करे से नाहीं छुट्टी रही। हाँ अम्मा देखते जरी जात ही, तोहार कुछ लिए नाहीं आए हन हम। बड़की जीजी, हम पता लगाए लिहन के भिंडिया तोहार चोराए रहा। के चोराए रहा ललकी? बतावी। अरे बड़की जीजी, विश्वास नाहीं करबू कहि दियब तो कि उहे चोराइस है। अरे बताओ ललकी बताओ, विश्वास करब हम। रतिया जौन बैटरिया लइके जात रही उ दखिनहा रही, और नहीं तोहार भिंडी चोरा के लइके आई है। सही ललकी, ते कैसे जान पाए? सही कहत ही ललकी, उ दखिनहिया चोराइस है। आए रही कहत रही कि भिंडी के सब्जी बनावे जाइत हम, दाल दे दियो। हाँ बड़की जीजी, आए रही दखिनहिया का? हाँ ललका, आए रही हमरे घरा, कहत रही दाल दे दियो बड़की जीजी, भिंडी के सब्जी बनावे जाइत है। तो हम तो दे दिए होइत, लेकिन बूढ़ा हमरे कहि दी हमरे हइये नाहीं है। ठीक किहू बड़की जीजी, नाहीं दिहू। मने बताओ ले हाल, ऐसन हित बन के गटई काटे के चाहिए ना। अहि रे मई मैया, अहि रे हमार बपई। बूढ़ा हमरे अबही कहत रही ही, लेकिन हम बूढ़ा से लड़े लागन कि चाहे जे आवत हो तो मुहारे बेइज्जत करे लागत हो तू। एक बात बताई बड़की जीजी, हमार नाव ना लगायो। हम गए रहन पुरभा के घरे, वहीं से पता लगा के आयन है। एक काम करो बड़की जीजी, यही लागे तू चली जाओ दखिनहा किहाँ, जाओ देख लियो। अगर वो खरीद के लाए होइहैं तो 1 किलो भिंडी होई वनके घरा। ललका तू ही रुको, अम्मा के लगे हम ही लागे जाके पता कइ के आइत है। और अगर पाई गए ना अपने खेता वाला भिंडिया, तो वही झोटवा उखाड़ उखाड़ वही घर में मारब वन्हे।